कहाँ गई? कहाँ बा तोर अम्मी? बोलाओ, लकड़िया उतार ले। और करुआ। बोलावत है दादी। ए अम्मी, अम्मी, या दादी आई, लकड़ी लेके उतार लेता। अरे गरुआत है कब से, का करत बे घरा में? सोचती आई है। का अम्मा? अरे, अरे, तनी दूर हदरे, से आवत इतना है। बतावा ले, इतने घामे में तू का करे लकड़ी सकड़ी लेके आवत बीने आए कहे। अरे मोर अरे बाप हो बाप, भाई हो। अरे अम्मा, इतना ओजन बाटे, बतावा ले। का करी, लकड़ी इन्हें नाई है, बीने चुने आई थी, बोकड़ी सोकड़ी इन्हें कहाँ पाबू लगावे के। बैठा छाहरे, तू इतना घामे तो का जरूरी है? जोर भा है। बतावा, इतना घामे में परेशानी है। बैठा। बेनवा दे, बेनवा बहुत गरमत बा। ला ना, ला बेना। दे। ला। बतावा, इतना घमवा में तू का करे? का करी, लकड़ी इन्हने बहुत दिक्कत बाटे। कहे बीने चुने चली, बोकड़ी लिहे, यही हुई सब लिहे रहे, सब बीनत रहे, हमहू बीने रख के। कहाँ बीनू? अरे वही भिटवा पे बगिये में उनके जवन है बीने, फलाने के मार गिरी रहे, सब बीनत रहे, हमको बीने रख के। हाँ, मार लगाओ को नारन भले करू। हाँ, जान सके कि लकड़ी इन्हन नाई है, कहाँ पाए, हाँ। बीने आए। भले करू लेता, वो लावो को ना। पानी दे, बोकड़ी छोड़ के आई है वही। पियास लगी है, खाए ले जाई, लखाए के आई। पानी लेके आओ जल्दी से, पी ले, तनी खाए पी ले जाई। लेके आओ जल्दी से दुल्हन में। बहुत गरमत बा रे राम हो, बहुत जोर घाम लागत बा। ला अम्मा। दे। का बनाए है? आलू परोठा बनाए रहे अम्मा, और गजरी क हलुआ। चल लेता तनिक हम हाथ गोड़ धोए आई। जा धोए के आवा, या ले हे। ले आ। गजरिया में बलकत यहाँ, ले तब से खाई ले। बुढ़ऊ आए रहे ने? हाँ, आए रहे ने। खाए नोन की नाई? खाए के गए नरेगा में। बच्चवा कहाँ गए? पता नहीं कहाँ है, आए न खाए न खाए के कहूँ ताश फाश खेलत हो। बिट्टी आई है, अम्मा गाजीबाग लखत है, फोन करत है, मेरे मोबाइल के भैया के भेजा, गाड़ी लेके आवे, हमका लियाए चले। आवत है फगुआ के त्योहार पर लड़के लेके नान नान, कैसे आए पैदल? कहाँ के बोलाओ, बचवा जाए लियाए के आवे। कहूँ तासे ओसे खेले, वहीं देखे हैं, पिए रहेन एकदम, गांजो पिए रहेन, दरुओ पिए रहेन, भांगो शायद पिए रहेन। गाड़ा एकदम बौराई गया बेका, का करी, कवन उपाय करी, बोलतू नाई का तू? बोली थी तब अम्मा हमका मारे लागत, मार गिराई के। ले, तू तो खुदे रोवे लागत हू, ओसे पहले तू खुदे रोवे लागत हू। का करी? ये तो कमी बा तोहरे अंदर। मार बोल, डांट पउबे न करबू, कह पउबे न करबू। बोली तब कहा दिन ज्यादा बोलबू, छोड़ देबे, जाऊ नैहरे रहा। वो सास ससुर के बोल ना सकतू, बियाह करके आई है। नती गाड़ा बौराई गया है, जुआ तासे में एकदम परेशान रहा था। का बताई हमें का, कौन उपाय करी, आओ। इतना रोकी थी, बिगड़ी थी, कही थी लड़के के पढ़ाई, बुढ़ापा नरेगा में खटत है, अम्मा बोकरी लेके जात थी, लकड़ी डिंगरी लिया बतावा, हमार बुढ़वा घामे में नरेगा में सारा दिन खटत बे, ये माटी दिया उन्हें ताश खेले गया है। आ जाए, आ जाए, तनका हम बताए की। हाँ। बताओ, तनी कही थी तो कि अलगाई दे, अलगाऊ बहुत नहीं करत या। तनी फोनवा लगाओ, कहाँ बा, आवे जाए बिट्टी के लिया के आवे, घामे में कैसे आए नान नान लड़किया लेके। आवत या का दीदी? हाँ, गाजीबाग पहुँची है, होली तक रही। अब फगुआ त्योहार है, कई दिन है ये, 8 दिन है इन बा। आवत यहाँ पर रह ले फगुआ, कैसे ना छुट्टी पौतीन जल्दी, आवत यहाँ रहे, 2-4 दिन यहाँ पर रह ले, चली जाएगी फिर। ए भैया, त आवत यहाँ इनका बिटियो आवत यहाँ, लड़के पर के चार ठे लड़की। अब का करी, हम हो भैया चली जावे बलकन, हम ना के बनाई खियाई, तीन चार ठे लड़कियाँ हैं इनके। का बोलत यहाँ तू? तोका नाई अम्मा, तोका नाई कहत है। दीदी का देख, दीदी आवत यहाँ जो ना भले आवत यहाँ, आवत है दीदी बहुत ओरा रहत है। हम कहे कुछ कहत है हमरे बिटी को? नाही अम्मा, हम का करें? लगाओ फोनवा को, लगाओ को, नदी गाड़ी बोलाओ। गोड़वा हाथ धोई ले फिर। हाँ, जाई धोए रख, खाना लेके रखे रहा, आवत है, जाई धोए तो। हाँ। दे, दे रे, ला। तू कबर खाए ले, लखाए के आई ही, ओका जमाना है। बाहर में कई दखिनहिया हरे सब वही बाटे, लखाए के आई, होन्नो लकड़ी ले बीने है लेके आई ही। बुढ़ऊ एक ही परोठा खाए न करी। ई का बनाए हरे? गाजरी के हलुआ में पका नाहीं आम के गाजर। नहीं है तई। रोटी बने है अम्मा, परोठा बने रहे, जौन आलू के दू ठे बुढ़ऊ खाए के चला गए नरेगा में। एक ही धरत रहे, कहने कि धई दे अपने अम्मा के, हमके बाबू तू खाई डाला, खाई डाल। तई गजरिया के हलुआ ना बने से, सम्मिन गजरिया खावे, गाजर रोटी। ई गंदले बिट्टी बरे धरे रहे। ए बिट्टी, बिट्टी, कहाँ गए? या बाटी। गजरिया जौन धरे रहे माई के खाए गए का तै हेलुआ? हाँ, खाए लेहे हम। खाए गए अम्मा, गजरिया खाए गए। हम गाजर रोटी खाए तो फुटबो न करी। खाए ले अम्मा। एका खाए ले फिर भाई चलत है धरे और पकत आए। अच्छा चल खाए लेते हैं। तनी पनिया लेता आओ जल्दी से आवा लेके। खाए ले। खाए ले, खाए ले, पनिया देते हैं। हाँ, खाए ले। गजरिया खाम में गजब निक लागत है। गाजर रोटी ना निक लागत है ना? बड़ा मीठ है, हाँ। गाजर रोटी निक लागत है ना? अरे दुल्हनिया बड़ा मीठ बा। हाँ, गाजर ये रोटियां मऊ खाए है। निक लागत बा ना? अब आवत है अम्मा बिगड़ू बताई देते हैं। आ गया यार, ना बिगड़ तो आज काम बधियाउ दे। हाँ, हमेशा वो जुआ ताश में हमेशा खेले चला जाते हैं। कहे हम कहन के बाबू जाता है नरेगा में, जौन है तू कुछ जा कहूँ कमाए माई ले, और होली निचकात ये खर्चा घर में नाई बाटे, तो सुने नाई, चला गए हैं, भाग गए। बताओ, त्योहार आए। खाए न खाए के जोड़ते भागे न, सुने नाई, गाड़ी उठाए के जोड़ते गए हैं। हाँ? गाड़ी उठाए ने जोड़ते भागे हैं। आवे यार तो चाबी ले लेते गाड़ी के, जो निकले कि गाड़ी भागत रहा था, चाबी ले ले आज गाड़ी। मारा थे हमका अपन तुहिन लो, हमका बिगाड़। आवे यार नदी गाड़ा तब। हाँ। आज आई जाए तब एकर बताई। बुढ़वा आवे ने, तो कहते बाजार चला जाए, आज बाजार है ने, हाँ। साग सब्जी ले ले। ठीक है। साग सब्जी ले ले, हम कहू जाई देर। हाँ। अब हाँ, अम्मा, हाँ, मेरे सुधिन ना आइबे, आज बुध है ने। हाँ, अब ओकरे हुई खरका बैठाए ही बाद में बैठी हैं। हाँ। आ सब वहीं है, तनी पानी ले जाओ, ओकर दखिनहिया है, उतरहिया है। हाँ। और चिंटुआ के माई है, सब वहीं बैठी हैं। ठीक है, हाँ। ठीक है। लकड़िया भले ले आओ अम्मा, अब होली के जवन है का कहती। अरे होली के गोझिया सोझिया बनवे के रहे, कहाँ पउबू? हाँ, लकड़िया नाहीं रहे, ऊपर क्यों नाहीं रहे, हम सोचत रहे कि अम्मा कह दी। हाँ। बलकन हम कहवैया रहे सबेरो कि अम्मा तनिक दखिनहा के से का कलर ऊपर ही ले ले। अरे वहीं आवत है दखिनहिया तो उसी मांग ले। दे दी। हाँ, दखिनहिया देत है, ऐसी बात नाहीं है। हाँ। हाँ। तब? हाँ, अम्मा चाहे जौन चीज हो तो देत है ना, देत है, दखिनहिया ठीक मनई है। आवे नदी गाड़ा याद ना? तो आज खाना उना दिहू जिन ओकर। आ चाबी ले लहू, आ आज खाना दिहू जिन, जाए कमाए कतहूँ। ठीक है, अम्मा, ठीक। बुढ़वा घामे में खटत बन के लाज शरम बा। ठीक है, अम्मा। बुढ़वा हमार घामे में गाहे नरेगा में काम करत है, हम बोकरी छेड़ी में दौड़त है। नहाबू? अब आउ त नहाब इकट्ठे। ले जाई कपड़ा नहाई ले। नहीं। हाँ? का ले जाई नहाई ले। अरे, अबहीं दखिनहिया लखत होए, कहत होए, का जानी का। नहाई ले जल्दी से, न हो। हाँ? कि अबू तब नहाबू? धाई दे, अबहीं आउ त नहाई लेबे के। चला, ठीक है, हाँ, ठीक है। तो लखत है सब। ठीक है, ठीक। हला, ले जा, रोटी के धाई दे। दे धू बिट्टी खाई ले। हाँ। हाँ।